गैस वैस के भैया बहुत खराब बीमारी हुअत है, बहुतै खराब बीमारी हुअत है। एका चटकवा पकड़ लिहे। मान लिया भैया, ससुरारी गा हा सराहजी और सड़वाइन के बीच में बैठ के बढ़िया पोज बनाए हा, गाल में गाल मिला के बतियात हा, इतने पर्र से पाद दिहा, सगरो पोजे खराब होइगा। तोहार सड़वाइन और तोहार सराहज नेकरा सिकोड़े लागी। और भैया, ये गैस के बीमारी के कौनो इलाजो ना आए ना। सारे के हमें बुढ़वा बताए रहा कि भैया खूब मेहनत करा, तोरे पेटे में गैस ना बने। अब भैया ऐसे ही हम इतना मेहनत करत हई कि एकदम चुचुक के छुआरा होई गई। सुबेरे जुटी थी और संझा छूटी थी, एकरे बादो हमरे पेटे गैस ना खतम होती बा। पता ना हमरे पेटे में कितनी गैस होई गई बा। वाह देखा, फिन पर्र से मारेन। यह पदाइन तो भैया हमरे जियरक बड़ी गति ब्याय। जीजा, ए जीजा। का हो सड़वाइन? का बात यह है कि तू इतना मधुर आवाज में बलावत यह? अरे जीजा, उठ के बैठत्या, जाग देखत्या अपने पिछोरवा, अपने रसोइया बगलिया कौनो हगत बाय। सड़वाइन, तू यस काहे कहत यहा? आ जीजा, काहे न कही, हम खनवा बनावत रहेन है, इतने पदौती काटा कौनो पर्र से मारिस, इतना जोर गंधा, जैसे लागत रहा पदौती काटा 10 साल से हगे नाय रहा। हमरे बर्दाश्त ही नाय भवा, हम निकल के बहरवा चली आएन। एक बार तुमसे बतावत हई, चला देखा तो पदौती काटा कानी कवन आए, रसोइया बगलिया अपने पिछोरवा हगत बाय। अरिया सड़वाइन, तू अकई सबके चक्कर छोड़ा, आए बैठा बगलिया हमरे। दीदी तोहरे नाय है, थोरिक अवसर मिला बाय, ये अवसर के फायदा उठावा, हमसे दो चार गाल मिठवा के बतिया। आ जीजा, हम तुमसे काव बतियाई, तोहार मुंह गंधात है। बनवरिया, अरे पगौती काटा बनवरिया, कहाँ मर गईस रे? कौने चूली मल के बैठा है? वाह देखा, भैंस तुराई गए, हमें लागत बा कौनो घटना घट गए। का पगौती कटऊ, तोहे हम 10 साल पुरानी फटही चड्ढी पहनाई, मरता है यहीं बैठा, हाँ? नाही मोटका, राम नारायण के माई, हम हियाँ ना बैठा हई, हम चांद पे चला गा हई। पगौती कटऊ, ढेर उल्टवासी ना बतिया, टिपोसी ना काढ़ा, भाग के चला खेते में, खेते में लीलगा हलगा है, कुल फसलिया नाश कर देता है। लीलगा, लीलगा हलगा है हमरे खेते में? हाँ, हम वही से फेकरत आवत हई, फेकरत फेकरत चिकरत चिकरत हमार गला सूखी गा। अब पगौती कटऊ यही बैठा हा, तोहे सुनाई नाय पड़ा? अब वही पूछत हा, खेते में लीलगा हलगा है हमरे। अरिया मलकिन, लिलगाहू ससुर बिना बनवारी पाड़े के इजाजत के बनवारी खेते में हलगा है, हमार फसल चरत है, उनके बियाह हम ससुर अपने टोला पिलैयस कराए दियब। ऐसा मंतर मारब मलकिन कि उनका ससुर का चटकवा पकड़ ले, उनके पेट छूट जाए। तू टेंशन ना लिया, चला। वाह न वाह, आइ गे बच्चा, तोहार जीजा बनवारी पाड़े। अब देर न करा बिल्कुल, हमरे खेते में से तुरंत निकरा, नहीं तब हम उ टेलान टेलब, उ टेलान टेलब, तू करबा पा पा। सुनत ना हा हो एक दाएं कहे पे, अपने जीजक पहचानत ना हा का? पगौती कटऊ, वो तुहे काव पहचाने? तू ओके जीजा थोड़ा हुआ, बरजोरी ओके जीजा बनता, वो तोहार मौसिया है। अरिया मोटका, चाहे वो हमार मौसिया हुए, चाहे हम उनके मौसिया होई, लेकिन यहाँ रिश्तेदारी ना चले। रिश्तेदारी बाद में निभाउब हम, पहले वह हमरे खेते में से निकल जाए। अरे तो अंगुरी दिखाए और यस कहे थोरो निकले। मोटका, उनका हम अंगुरी न दिखाई तो काव दिखाई? और कस कही उनका कि हमरे खेते में से निकल जा? अरे खूब जोर से चिल्ला, लुहा लुहा करा। लुआ, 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 लुआ। मलकिन, यनहन तो अक्को इंच घुसकते नाहीं है। अरे तो उनका लुइहाइन नाहीं पावत हा, तो का घुसके? लुइहाइन तो मलकिन, और कैसे लुइहाई? जीजा, गड़िया के जोरवा लगाई के खूब जोर से फेकरा, ओमे लुइहावा कि तोहर करेजवा काँप जाए। लिया, लिया, लिया। जीजा तो हमरे ऊ मेल गाड़ी जोर लगाइन कि पादिन मारिन। तू बगलिया बनवारी, तोरे बस के कुछु नाहीं ना। लिलगा लुइहावे का तो पुर्र पुर्र पादी मारत हा, लिलगा ही ना लुइहा पावत हा। चला मटका, तू लुइहावा, देखी तो तू कैसे लुइहावत हिउ, भगाए पावत हिउ कि नाहीं? लुइहा, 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 लुइहा। अरे वाह न पा, निकर जाया कल्लम खेते में से, नाहीं तोरे दोनों जने बियाह हम अपने टोला पिलैया से कराए दियब और दहेजे में बनवारी पाड़े दे दियब। ऐसा मंतर मारब, ऐसा मंतर मारब कि हगत हगत जिंदगी बीत जाए तलतलाए के, लेकिन पेट न थमे। अरे हट पगौती काटे, वाह वाह करता हा तू। तुहे हम बनवारी पाड़े के पैजामा पहिनाई दी, बनवारी पाड़े के जहांगिया तोरे मुँह में लपेट दी, बनवारी पाड़े के लंगोट हम तुहे दहेज में दई दी। भाग जाए कल्लम खेते में से। वाह न पा, तुहे हम अपने मलकिन के साया में नारम बांध के मारी, तुहे हम अपने ससुरारी वाला फुलझड़ी फूल खवाई, भाग जाए हमरे खेते में से। आ मलकिन, ससुररिया के नौवा लेते तो सार लिलगहवा भाग गा। पगौती कटऊ, तोहर ये फटाका पैजामा और चिथरी चिथरी जहांगिया और पचहवा दांत और मुलमुलाई आँख देख के भाग गा। हाँ?